लड़किया कैसे चाही? लड़किया हमका चाही पढ़ी लिखी। हाँ। और कंप्यूटर चलावत रहा, लैपटॉप वैपटॉप चलावत रहा। हाँ। सब। बढ़िया चाही। झन्नाकेदार। हाँ। और गड़िया कौन लेबे? गड़िया लेबे चार चक्का। गड़ी नमवा बतावा। HL6। ई का बा HL6? गाड़ी अटे। ई यार कौन कंपनी? चाइना कंपनी है का? हाँ। कहाँ से आवत ही? अरे वहीं से आवत है। हम तो सोचे थार लेबे, स्कॉर्पियो लेबे। बिहार से। बिहार से? हाँ। आवत है। अरे यार दुबे। बिहारी आवत है। हाँ। गाड़ी। हाँ। हाँ। ओ लड़किया पढ़ी लिखी हेरत हा। हाँ, लड़की चाही पढ़ी लिखी। अगर मान ला काली रहे तो? काली रहे तो न चल पाए। हाँ, गोर। एकदम चिट्टी। हाँ। अच्छा, तो ओका खाना वाना बनाए के दे, मतलब? हाँ, खाना पीना बनाए दे, कपड़ा धोवे और सब साफ सफाई।